अच्छा, ई बताओ छोटका, मानत हई तुअर मेहररुआ दूसरे घर से आए बा, दूसरे माई के गेदहरा हुए, लेकिन तैं त माई के कोखिया से पैदा भा है। का तुअरे मोह माया नाई न माई की ताईं? काहे नाई न मोह माया भइया, ऐसे काहे तू कहत हया? कहो भइया, मोह माया होते तोहरे, त माई एतना परेशान रही सबेरवा से, दवाइया के लइके ना गा होते, सबेरही से छटपटाती रही, संझा क हमार मेहरारू आई ही तब लइके गए है। अरे त भइया, हमें कवन पता माई परेशानी बा, और जब हम घर आए होई तब त जानी, आज हम घर ही ना आई रहन। हम देखेन है, दुपहरवा अपने मेहररुआ के लइके आवा हा, घरा छोड़िस ही, और घर में हला हा, कैसे ही कहत बा हम ना आए रहे। का रे छोटका, हमरे आँखी में धूरी झोंकत है, हैं? अपने मेहररुआ के लइके आया है दुपहरवा, हम देखबै नाई किहन है? अरे त भइया, लइके आयन है, इनका छोड़ के तब हम चला गए तुरंत आए, लेकिन हम तो तुहें बहरवा निकरत देखबै नाई किहन, घर में हल्या है तब से निकरबै नाई किहा संझवा ले। देखते हया हमार हालत कैसे भई बाटे। अबहीं हम न ठीक से चलि पावत हई, न फिर पावत हई। मेहरारू हमार कैसे कैसे सुई दवाई करावत बा। हमरे सुई दवाई के पैसा नाई दियत हा दूनो परानी। मानत हई भाई, हमई न दिया, हमरे मेहररुआ का न दिया, हमरे लड़िकवन का न दिया, चले, लेकिन कम से कम माई बीमार हुए, माई कौनो परेशानी हुए, तब तो तोहरे सब साथ दिया। वही खटिया बैठे बैठे हम देखत रहन है। हम काव करी, हम बहुत बेबस रहन, अपने महतारी के लइके जाए नाई सकत रहन, नाई हम एतना कष्ट में अपने महतारी के देखि नाई पाइत। तुहू आया हा, तोहर मेहररुआ आई ही, वही खटिया माई चिल्लाती रही, दूनो जने देख्या हा, और देखि के ऐसा गटई घुमाए के चला गया घर मा। और जाए के बाद तू तो निकरबई नाई किहा। और बहुत देर के बाद जब हमार मेहरारू आई ही, गोहराइस ही, तब तोहर मेहरारू निकरी ही। और हमार मेहरारू भल भल पैसा मांगे लाग, लेकिन तोहर मेहरारू एक्को चवन्नी दिहिस नाय कि लइ जा जिज्जी अम्मा के दवाइया कराई ली। बतावा, माई के दवाई करावे के ताईं हमार मेहरारू गाय बेची दिहिस, गाय बेच के गए तो माई के दवाई करा के लेके आवत बिया। अरे भइया, कम से कम हमरे गिरे दिन पे कुछ तो सहारा दइ दिया जा। का भगवान ऐसे सब दिन ना हमका किहे रहिहैं? ठीक हुए दिया, हमहू कमाब, हमहू खर्चा पानी देखब घर के, का ऐसे ना रहबे? अब तोहार मेहरारू 70-75 हजार रुपया महीना कमात बिया, त का माई के सुई दवाई के पैसा नाई दइ सकती? और तुहू दिल्ली बम्बई कमात हा, दूनो परानी कमात हा, त कम से कम माई के सुई दवाई तो दइ दिया। हे लखा, हे बड़कऊ, ई बतावा, का हमरे दूनो जने तोहरे कुल घरन का ठेका लइ लिहे हई? हैं? सास हुए त का हमरे हुए? तोहार माई ना हुए, जिज्जी के सास ना हुए? का हमरे सारी गर्जिया बाटे? हो देखा ले, कुल घरन का बैठाए के खवौती हई, थरिया थरिया भर के खाता है, दूनो तीनो टेम कुल घरे, और ऊपर से हमही चली सुइया दवाई के पैसा दी। अरे छोटका, ये ऐसे काहे कहती है? आखिर तोहार दीदी जवन कई पावत हैं, तवन घर टहलिया करत हैं, घर टहलिया सवाचे हैं, तबे न तू ड्यूटिया जाए पावती है। एकरे अलावा बेचारी घरहू सारा काम करत बिया, जात बिया दूसरे खिया नौकरी कई के आवत बिया, अपने लड़कन बच्चन का फीस फाटा, हमरे सुई दवाई खर्चा उ खुदे निकारत बियाटे। कम से कम तू माई के सुइया दवाई के पैसवा दइ दे होतू, तबो बहुत रहा। हे बड़कऊ, अब उ चिड़ई उड़ी गई, हाँ, कि चली हमहीं सारा खर्चा देखी। एतना दिन से तो बूढ़ा के सुई दवाई खर्चा खुराकी हमहीं देखत हई। एक ठो गाय बेच के दवाई का ले आई इनके मेहरी, मार बड़ा बखान करत है, जैसे लागत बा जग जीत लेहे हैं। और एतना दिन से हम देखत हई इनके कुल घरन का, तो हमार कौनो नावे नहीं हुआ रहा नाई ने। हो देखा बहिनी, हमरे घर में रहता वह सब जने, हमरे खाता में है, हमरे बुराइयो करत है। अरे छोटका, काहे के बुराई करबे हम तोहार? कवन बुराई करत हई? यह कहत हई छोटका कि भाई हमरे सबके उतना क्षमता नाई ना, तो कुछ मदद तू ही कई दिया। और ठिकाए जाबे, हम कमाए लागब दुई पैसा, तो खुदे न तुहसे मांगब। का जानी कौने जिंदगी तू ठिकाबा, का जानी कौने जिंदगी कमाबा। ए जी, सुनत है कि नहीं? का कहत हऊ मलकिन? देखा, तोहरे घरे वालन का ना नौटंकी बहुत ज्यादा होई गए। बैठे बैठे खाता है सब जने, खाए खा दुदुआता है, ऊपर से हमरे बुराई करत है। ए नहीं तो। हो देखा, हमरे घर में रहता है सब जने, और ऊपर से चला है परपंच का। एक काम करा, इनके सबका बोरिया बिस्तरा निकाला, और जहाँ मन कहे तहाँ जाए। अब हम केहू के रखब घर में? घर हम बनवाए हैं, घर हमरे पैसा के बना बा। जे जहाँ बनवाए हुए जाए वहीं रहे। ए छोटका, ई का कहत हऊ बहिनी? घर से निकाल देबू त हमरा सब कहाँ जाब? जहाँ मन कहे तहाँ चली जा सब जनी, जहन्नुम में चली जा, वैसे हमसे मतलब नाई ना। का रे बेटउआ, तोर मेहररुआ इसे कहत बाटे, तै कुछ बोलती काहे ना? आखिर हमरे सबका निकाल दिया भैया, कहाँ जाबे हमरे सब? का वही बोली है उछिन्नी गाड़ू, का बोली है? मेहनत करत हई हम, कमाई के लावत हई हम, का उनके बोले कौन हिम्मत बा? अरे बहिनी, का तू ही कमाती है? वनहु तो कमाई के लाए हैं दिल्ली बम्बई से। हाँ, तो कमाई के लाए हैं, तोहरे कुल घरन की ताई ना लाए हैं। हमारा लड़का बच्चा है, जानू कि नाय? बस बहुत होइगा, इतना बहुत तोहरे सबका खियन पखियन, अब हमरे हिम्मत ही नाय ने। अब आपन आपन दिया खा सब जनी। ए नहीं तो, जितना कमाई के लावत है सब, ये नहीं सबके पीछे सब फूक उठत बाटे। का इतना दिन ले बहुत देखे ना, अब आपन आपन दिया खा, आपन आपन संभारा। अरे मझिला दुलहिन, ऐसे जिन करा, छोटकी धोखा दई दीस, आ तू धोखा दई दिया, बुत कहाँ हमार बड़की और हमार भैया जाइए? खेत बारी तो कुल बिकाएगा, घर दुआर तो बिकाएगा, आखिर हमरे सब जाब तो जाब कहाँ जाब? अरे बूढ़ा, इतनी बड़ी दुनिया बाटे, कहूँ चली जायु, उजा ही जायु। हम तो कहत हई, अब तो तू बुढ़ाइन गए है बूढ़ा, अब कहाँ ज्यादा दिन जियइन के बा तुमका। एक काम करा, चली जा अयोध्या, वही घाटे बैठी रही, वो कटोरा ले लियो, आपन मांगियो खाइयो। आही रे हमारी मैया रे, मोरे बापा, आज ई दिन आइगा हमरे सबके ऊपर कि हमरे महतारी के भीख मांगे कहत बिया। अरे तोहरे महतारी के ना कहत हई, तू कहत हई बड़कऊ, काम धंधा करे लायक तो है ना, बैठे बैठे मुफ्त में खात है। ऐसे अच्छा बा, तू अपन मेहर लड़का ले लिया और चला जा वहीं अयोध्या, वहीं घाटे बैठा, कटोरा लेके मांग्या, खाए भर का मिल जाए बहुत। और सबसे अच्छा ई बा कि हुआँ तुहे रहे ठेकान नाहीं है रखबा, तोरे सबका रहे तय बहुत ठेकान हुआँ बा, चाहे जहाँ पारा रहे। कहो छोटका, ई कुल तू काव कहती है हुआँ? अब आखिर यही लायक हमरे सब रह गयन। अरे हमारी मैया रे, मोरे बापा, केतनी बड़ी वीआईपी मनई होई गए है, यही लायक नाहीं है। अरे यही लायक है तू, न तोहार मनसेधू एक चवन्नी कमात बा, न तू कमाती है, तो का हमरे गर्ज परी बा कमाई कमाई लाए लाए तोरे कुल घरन का खवाउबे? ए कलुआ बापा, लखत का वहा? इनका सबका झोरा झंखड़ा बहावा बहिरे, बहाई के गेट बंद करा, निकाला इनके सबका, खदेरा। अरे मझली दुलहिनिया, हम तोरे गोड़े गिरत हई, हमरे बेटउआ पतोहिया का हमका घर से जिन निकारा बहिनी। चलिन जाए बूढ़ा, ना एक्का लात मारे बहरिया जाए परबू, हाँ? दुनिया बहुत फैले हर बा, जा जहाँ मन कहे तहाँ चला जाए कुल घरे। ये हम सबका ठेका ना लेहे हई। ए नहीं तो। हे भगवान, ई दिन देखे के पहिले हमार मौत काहे ना आई गए? बतावा भला, एतना इनका नौकरी घमंड होई गे बा, एतना इनके रुपया गर्मी होई गे बा कि सास होई के इनके गोड़े गिरती हैं, तबो ना ये पसीजती हैं। अरे बहिनी, आग लागे इस घरे में कि जौने घरे में सास के, बड़न के आदर न होए। अरे हे अम्मा, उठा, ये करे नगिनिया का करे गोड़े गिरती है? ये कौन बहुत बड़ी भल मनई बा? अगर भल मनई हुआ तो हमरे सबका किया एहसान याद रखत, लेकिन जैसे छोटकी सब एहसान भुलाए गए, वैसे यह कुल एहसान भुलाए गए। पहले कहत ये छोटकी खान नाय है, हम ना बदलब, रुपयवा देखता यहू का रंग बदली गवा। हाँ, हाँ, बदल दे गवा मोटका, बदली गवा। इतना दिन सबका बैठा के हम ना खवाए पाउब। जाए अपन अपन देखा। अब खड़ा का वहा? जाए के अपन सर सामान लेके आवा, निकला हियाँ से। कहत हई लखत का वहा कलुआ बापा, लाग बहुते काहे ना कुल सामान इनके सबका। हाँ तो जात हई ना, जात हई लेके आउ बहू भैया। जा मेहर बसाऊ, तोहका भगवती माई लूट के लेके आ जाए। मेहरी के आगे गुलाम भवा है, मेहरी के आगे तोहर बोलती बंद होई गे बा। महतारी भाई भौजाई नाई केहू चिन्हाता है। जा उछिन्नी गाड़ू, जैसे करबा वैसे भरबा एक दिन। ए अम्मा, चुप रह, रोवा जिन। अरे ई का भगाए हमका? हम खुदे नहीं ऐसा गद्दार मनई के साथे रहबे। चला हो झिनकू बप्पा, चाहे पेड़े तरे पूरा दिन रात बिताए लेबे, लेकिन एकरे घर में बिल्कुल न रहबे। हाँ, हाँ, जा, जा, मोटका जा। जब नून, तेल, लकड़ी, मसाला सब कुछ खरीद के लावे के पड़े, बनौबू, खवौबू, कुल करबू, तब पता चले। का पता चले रे दैनिया, का पता चले? अरे, जे अपने ईमान पे रहत है ना, ओके भगवानो मदद करत है। लेकिन तै तो अपन ईमाने खोई देहे, सब एहसाने भुलाई गए। जैसे तू हमरा सबका घर से निकारत है, वैसे ना तू एक दिन कंगाल होई गयो, तो कहीं वही लागे बुढ़िया काव कहती रही। चुप रहा अम्मा, जाए दिया, जे जवन करे ना खुदे भरे। चला आवा, चली अपने। हाँ, हाँ, जा, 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 जवन भोगे खोए भोगब, कम से कम तोहरे सबका झेले के त न पड़े, हमार कुल रुपया तो बचे। लिया, इतना कोशिश करे के बाद में आखिरकार चले गए कुल घरे। अब जाए के हमार करेज जुड़ान। हाँ? बैठे बैठे खाती रही और दुंदुआती रही और थोर थोर नाय, भर भर थरिया खाती रही। अब गए हैं, जब खरीद खरीद लई हैं हेर हेर, तब वही आगे पता चले कि कैसे खाई जात है, कैसे जिया जात है, कैसे रहा जात है। अरे हे कलुआ क बापा, आज इतनी बड़ी खुशी मिली बा, इतना अच्छा खुशी के दिन बा, जा बजरिया से पनीर ले आवा, दूध ले आवा दुइ चार पैकेट, आ बढ़िया मस्त खीर, पूड़ी, हलवा आ सब्जी कुल बनाई, खावा जाए खूब मजे से, पार्टी वार्टी मनावा जाए। हाँ, हाँ, मलकिन, काहे ना? अब तो अपने फैमिली बा, चाहे जवन मन कहे तवन मंगावा, जवन मन कहे तवन खावा जाए। हाँ, तो गड़िया निकाला, जा बजरिया जल्दी लइके आवा सामानवा। अरे बुढ़िया के झरना सहबई पिया हो, अलग हम रहबई, अलग हम रहबई, अलग हम रहबई, अलग हम रहबई। अरे बुढ़िया के झरना सहबई पिया हो, अलग हम रहबई। ओ हम तौ बेघर भइलेउ हो, देउरनियन के चक्कर मा हम तौ बेघर भइलेउ हो। ओ हम तौ बेघर भइलेउ हो, देउरनियन के चक्कर में हम तौ बेघर भइलेउ हो। कहो झिनकू क माई, घर से तो निकर गयन सब जने कपड़ा लत्ता कुल झंखाड़ संखाड़ लइके। अब कहाँ चलबू, कहाँ ठेकान मिले रहइ का? ए झिनकू क बप्पा, यइसे जहाँ ले चलि पावा तहाँ ले चला। अब जब कहूँ भगवान ठेकान देहे होइहें तो वहीं ठेकान लागि जाए। एतना निर्दयी तो भगवान नाय हैं कि जनम देहे के बाद में भुलाइ जइहें। वनहु देखिहें, अगर अपने सब भूखन पियासन रहा तो कुछ न कुछ मदद भगवान जरूरे करिहें। हाँ बड़की दुलहिन, तू ठीकै कहती है। का एनहन डैनियन के खान भगवानो नाय निर्दयी होइ गवाया है कि एनहन खान गद्दारी कइ देइहें, छोड़ देइहें अपने सबका। जब पूरी दुनिया के पालत बा, तो उ अपने तीनों जने कल्याण करे। भगवान का नाम लेहे जा, अब आगे बढ़े चला। कहूँ न कहूँ तो जरूर ठेकान लगइहें भगवान। हम तो इहे सही सोचत हई भइया, न एक्कौ राशन दिहिस, न पानी दिहिस, कैसे का बनौबा खाबा सब जने? अरे माई, त चिंता जिन कर, अब हम तिनची तिनची ठिकाई गवा हई। कुछ नाय त दुनो जने जा मजूरी कइ लाउ, एक दिन का 300-400 मिली जाए, ओतने बहुत होइ जाए खाए भर का। हाँ अम्मा, तू चिंता जिन करा, दुनो जने मजूरी करब तब गेदहरन का तोहार पेट भरी लेबै। तू चिंता ना करियो अम्मा, हमरे दुनो परानी उपास रहि जाब, अपने लड़िकन के उपास रख दियब, लेकिन अम्मा तोहार पेट खाली ना राखब कहियो। और ना अम्मा तोहरे सुई दवाई में, दवा पाती में कौनो कमी होए, चाहे जहाँ से अम्मा मेहनत कइके, मजूरी कइके, चाहे जैसे अम्मा तोहार दवाई पाती कराउब। बतावा भला, एतना छोटकी के साथे करी, छोटकी धोखा दइ दिहिस, मझिलकी के साथे एतना कुछ किहू, उहउ धोखा दइ दिहिस। मने दुनिया में केहू के ऊपर विश्वास करे लायक नाई ना। जब सग भाई नाई आपन हुअत बा, तो वनहन का हम काव कही, वनहन तो दूसरे घर से आए हैं। जाए दिया झिनकू बप्पा, जाए दिया, जे जैसे करे वैसे भरे। आज इनके सबका दिन लौटा बा, तो कई लिए जौन कई पावा। हम तो कहेन ये सब पढ़े लिखे हैं, इनके सबका आगे बढ़ाई दी, ये सब आपन बहरे से कमा के लेके आवे, हम घर में संभारी और सब जने हंसी खुशी रहा जाए। लेकिन इनके सब जनी तो नौकरिया पौते अगवा बढ़ते तो एकदम पाखी होई गई। रुपया का देख ली सब जनी एकदम मनइन चिन्ह भुलाई गई। के सास हुए, के जेठान हुए, के जेठ हुए, के उस कौनो मतलबे नाहीं, सब जाए चूल्ही भार में। चिंता ना करा दुलहिन, जेतना तू कहे है उनके सब जनी साथे ना, देखियो ना एक दिन वे सब जनी मुड़े प हाथ धई के रोइहें तो कहिहें वही लागे। कहाँ बाटा बाबा भोलेनाथ हो, लिया हमरो खबरिया। कहाँ बाटा बाबा भोलेनाथ हो, लिया हमरो खबरिया। तू तौ हया अनाथन कै नाथ हो, लिया हमरो खबरिया। तू तौ हया अनाथन कै नाथ हो, लिया हमरो खबरिया। कब अउबा बाबा भोलेनाथ हो, लियै हमरो खबरिया। कब अउबा बाबा भोलेनाथ हो, लियै हमरो खबरिया। दादी हो, ए दादी, कहाँ तलत हयू? नानी खिया तलबू? हाँ भैया, नानी खिया तलत हई। चले रहा हाली हाली। आहा, नानी खिया दाएंगे, नानी खिया दाएंगे। का बताई, हमरे त कौ अकिलिये ना सूझत बा। अब आपन परिवार लइके भैया कहाँ हम जाई? ना त केहू नाते रिश्तेदार खिया जाए लायक बा, ना केहू यारे दोस्त खिया जाए लायक बा। जेकरे खिया जाब भैया, ओकरे घरे सब बुराइन बा, जान लिया। अब हमरे दूनो भयवन के और हमरे भयवन के नाय इज्जत बा, तो का हमरे सबके नाय शर्म बा भैया? अगर हम नात रिश्तेदार खिया जाब भैया, तो हमरे घर के सारी पोल खुली जाए, सब जानी जइहैं कि इनके दोनों भयवे इनका धोखा दई दिहिन। ना, ना भैया, हम केहू खिया जाबे न करब। जंगले में रह लियब, रोडे पर सोइ लियब, खाए बिना मरि जाब, लेकिन नात रिश्तेदार खिया तो बिल्कुल ना जाब। ना भैया, गाँवे देश में केहू खिया रुकब, ना हिते मिते खिया केहू खिया रुकब। अब जैसे राम भरोसे निकरा है कुल परिवार लइके, वैसे भैया कहूँ न कहूँ भगवान ठेकान लगउबे करिहें, भोलेनाथ बाबा, श्री राम भगवान। हे बजरंग बली महाराज, बहुत सुमिरन करत हई सबेरे से, कहूँ न कहूँ ठेकानवा लगाए दिया भगवान। अरे का कहत है झिनकू बप्पा, कहूँ तिनची बैठे भर का जगह मिल जाते तो हम तिनची आराम कइ लीत। अब भदेलियन भात वात हुआ तो खाइ लीत, एक आध दुई कवर खाए पानी पी लीत। बहुत जोर हमरे थका लाग गवा और बहुत जोर भूखियो लाग गवा। चिंता जिन करा दुलहिन, जे अपने ईमान धर्म से साफ रहत है और जे केहू के बुरा नाई किहे रहत, ओका भगवान जरूर मदद करत है। हमका पूरा विश्वास बा दुलहिन, कहूँ न कहूँ भगवान कैसे न कैसे ठेकान जरूर लगइहैं। बस उन्हीं के नाम लेहे जाए और आगे बढ़े जाए। शिव जिनके रक्षक हैं उनका कौन बुरा कर पाए। ओम नमः शिवाय, बोलो ओम नमः शिवाय। शिव जिसके रक्षक हैं उसका कौन बुरा कर पाए। ओम नमः शिवाय, बोलो ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, बोलो ओम नमः शिवाय। हाय, हाय, आय, हे भगवान, हाय, अरे भैया, केउ मदद कइ दिया हो, हाय। हे दादी, दादी हो, हे देखा, बुढ़ऊ दादा रहियन परा है, का जनी काहे चिल्लात है, देखा तो। अरे हाँ तो रे कलुआ, का भा बा बुढ़ऊ का, काहे चिल्लात है? हे अम्मा, हमका लागत बा बेचारू चकरिया के गिर गवा है। देखत नहीं हो कैसे ऐसे ऐसे करत है, उठत है तब गिर जात है। हाँ मलकिन, सही कहती है, लागत बा बेचारू बहुत मुसीबत मा है। चला देखी अपने सब का भा इनका। हाय, आय, हे भगवान, हमें केहू हमरे घर तक पहुँचाई दिया। आय, अरे राम हो। बाबा, हे बाबा। हाँ, क्या हुआ बच्चा? अरे हे बाबा, हम तो राहिन जात रहन मुसाफिर होई। ई बतावा बाबा, तुहैं का भवा? काहे तू हियाँ रहियन परा है? अरे बच्चा, का बताई, हमरे आगे पीछे ऊपर नीचे केउ नाई ना। काहे बाबा, तोहार शादी बियाह नाई भा रहा, मेहरारू लड़िका सब केउ नाई ना? अरे नाही बच्ची, हमरे सब हैं, मेहरारू बा, हमार लड़िका बा, बेटवा, पतोह, नाती, पूता सब यहाँ हैं। जब सब यहाँ बाबा, तब काहे नाई तोहार देखभाल करत बा केहू? ऐसे काहे परा है अकेले? अरे बच्चा, कुछ जिन पूछा, हमार जय बेटवा यहाँ हैं, सब बड़ा बड़ा अफसर हैं और सब आपन मेहरारू लइले शहर में बसी गए बहिनी। अच्छा, तो मने आप अकेले गाँव में रहत ही? नाही बहिनी, हम गाँव से बहरे आपन मड़ई बनाई लेहे हई, वही में अकेले शांति से रही थी। जौन मन कहत बनाई ली थी, दुई कवर खाई ली थी, और जब मन कहत आपन घूमी थी हर वहर। तो बाबा, कवन मदद चाही हमरे सबसे? केथुक ताई चिल्लात रहे हैं, जौन मदद चाहत हो हमरे सब उ कई दी। अरे बच्चा, हमें उठाए के लई चल तू, हमरे घर पहुँचवाए दिया तू, बहुत बड़ा एहसान रहा तोहार। अरे नाही बाबा, ये हमार एहसान वाली कवन बात बाटे? ई सब तो हमार फर्ज हुए हमरे सबके। अच्छा ए मलकिन, लागत बा बाबा ज्यादा परेशान है, चला इनके घरे पहले पहुँचाई, और ना आराम हुआ तो ले चली सुई दवाई करावा जाए। हाँ झिनकू बापा, सही कहत है, चला हम लोग कहत ही चल पहले सुई दवाई कराई ली बाबा का, तब इनके घरे लेके चली। हाँ दुलहिन, तू ठीक कहती है, लागत बा कुछ ज्यादा परेशानी बाटे इनका, ले जा देखाई लावा, तब ले हमरे सब यहीं बैठा थे, तब वही लागे चला इनके घरे छोड़ दिया जाए, तब अपने सब चला जाए जहाँ चले खोए। चला बाबा, चला अब अस्पताल। दादी हो, ए दादी, हो देखा दादी, तलाब में मछरी बुलकत है, पकड़ ली का? संझा बना लिया जाए। बक दहिजरा पूते, देखत है अबहीं सावन लाग बा, सावन भर मछरी मुर्गा घर में नाय आवे के चाही। ई काहे दादी, काहे सावन भर नाय खाए के बा? अरे भैया, सावन में भगवान जी का पूजा हुअत है, सावन का उपवास, यही के मारे मुर्गा मटन नाय खाए के चाही, भोलेनाथ बाबा के पूजा करे के चाही। वैसे का हुअत है दादी, भोलेनाथ बाबा का दिया थे? अरे एका जिन पूछा बच्चा, भोलेनाथ बाबा तो ऊ दई देइहैं ना कि तू संभाल ही ना पउबा। भोले बाबा बहुत दानी हैं, कब केका काव दइ दिए, कुछ कहा नाइ जाइ सकत भइया, मान लाला। अच्छा दादी, अबहीं के हम जाने। अरे बाबा, जवन हाल आपके भई रही, हम तो बहुत डेराइ गए रहन कि पता नाहीं का होइ गया आपका। का बताई बच्ची, आज तोहरे सब जने ना होत्या ना, तो हमार जीव बचत ना। नाही बाबा, जब मौतिये न रहे, त कहाँ से मौती आइ जाए? अबहीं तोहार बहुत लंबी उमर। अरे भइया, ई सब तोहार देन हुए, तू ही हमें अस्पताल ना गा होते तो आज हमार जीव बचत ना। देखा, लइके गया सब जने, हमार इलाज कराया, लाइके हमरे घरे तक पहुँचाया। ई एहसान हम तोहरे सबके जिंदगी भर न भूला। अरे नाही बाबा, ई हमार एहसान वाली कवन बात बा? ई तो हमरे सबका फर्ज हुए। ए बहिनी, आजकल के जमाना मा एतना केउ फर्ज वर्ज निभावत नाई ना, सब अलगरजू मनई होइ गा हैं। जैसे बहुत जने देखिन हमका वहीं परा रहन, केउ उठावत नाई रहा बहिनी, केउ पूछतउ नाई रहा। लेकिन तोहरे सबका देखि के आज हमें एहसास होइगा कि अबहीं इंसानियत जिंदा बा। अच्छा, एक बात बतावा बहिनी, हम तो बहिनी ठिकाइन गएन, अब अपने घरे पहुँच गएन। अब ई बतावा कि तोहरे सब कहाँ जात है? अब का बताई बाबा, कहाँ जात हई? इहे सोच लिया कि निकला हई हमरे सब, जहाँ भगवान ठेकान लगाए देइहें वहीं रहब। मतलब, हम कुछ समझन नाई बहिनी, आखिर घरा कहाँ हुआ है आप सबके? अरे बाबा, घरा रहा, जब रहा तब रहा, अब कुछ नाई न। का बताई भइया, हमार छोटकी पतोहिया, मझिलकी पतोहिया बड़ी गद्दारी निकरि गए। अब उन्हन हमरे सबका मारि मारि खदियारि दिहिन। अब जात हई लड़कन के लइके, कहूँ जंगले संगले में ठेकान बनाउब, वहीं रहब। अरे हे बहिनी, तू हमका आपन भाई कहि दिहु, तब अब तोहरे सबके रहे के जिम्मेदारी हमार होइ गए। इतना तोहरे सब जने हमरे साथे किहे यहाँ, त का हम ना कुछ कहि सकित? वैसे भी बहिनी, तीन चार मड़ई हम बनाए हई, अब अकेले हमहीं रही थी, तीनों चारों मड़इया खाली रहत है। अब तोहरे सब आइ गवा है, अब तोहरे सब यहीं रहा। वैसे भी हम अकेले रहत रहन, हमका नीक नाई लागत रहा। जान लिया, हमका हमार परिवार मिल गवा। जय हो बाबा भोलेनाथ की, जय हो शंभूनाथ की। हे भगवान, बहुत बहुत धन्यवाद कि हमरे सबके रहे के ठेकान लगाए दिहा। रुका रुका हो भइया बहिनी दीदी लोग, आज का कहानी बस यहीं तक। एकरे आगे का कहानी आए अगले वीडियो में। तो भइया बहिनी लोग, काल ही ये कहानी के आठवां और अंतिम भाग आए दिन में, तो सबही जने देखे के ना भुला जाए। अगर कहानी आप सबका और आगे देखे के होए तो नौवां भाग बनावा जाए। फिलहाल काल का वीडियो खूब धमाकेदार रहे, देखे के ताईं तैयार रहा जाए। और चलत हई, फिर मिला जाए काल सवेरे। हाँ तो भइया बहिनी लोग, दोपहर 12 बजे एक अगला भाग आए, देखे के ताईं तैयार रहा जाए। बहुत मजेदार कॉमेडी बा काल वाली। और जाते जाते वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाए और प्यार भरा कमेंट जरूर लिख दिया जाए।